एक ट्रेन कहाँ है, हमका माल मिल जाए। का ई कांड है गए यहाँ? हमारे अमल लाग बाटे, पड़ गई हमार गाँव का। तो तेरे बिना सुपारी खाए ले, पता नहीं कहाँ रह गए हैं। हमार नाच बा घोटा कहाँ गायब बाटे? इतना तो रही बुढ़िया हमार। होत बेचारी तबले काट ले आवत दे दे ला, बुढ़ऊ खाए ले। जा तो बुढ़िया मरी तब से हमका बड़ी परेशानी। कौनो चीज बरन कहाँ मिल जाए, कौनो ना मिले। जने यहाँ घोड़ा के साथ उनका रोज बियाह, बड़े अच्छा, बड़ा ही दुनिया पड़ा रहा है। दोनों परानी रोज गायब रही हैं। तो आ जाए ढाई ससुरारी, ढाई समझिया ने। बताओ कहाँ हेरी हम? बताओ, इतनी सोझ रहे बुढ़िया हमारे, इतनी सोझ, बड़ी याद आवत, का बताई। वो तो खोजत रहत, कहाँ गया बुढ़ऊ, कहाँ गया, कहाँ गया बुढ़ऊ? सुपरी के खाबे, सुपरी के खाबे। पनिया पिए, खानवा खाया, उनके पूछे और पूछे, तेरा ही आएंगे। का बताई, लागत बियाह करे पड़े, ठीक है, हमका अबे, अरे भाई, 80 साल के ही, कम से कम 20-22 साल बचा बा, तब ले कैसे गुजारा होए, समझ में ना आई आवत बा। रोटियो हमार त कहाँ धइ देहे, ना रोटियो ही खाए। रोटियो ही खाए के, अच्छे मना बहलाई। बड़ी याद आई, याद का करब। बुढ़िया हमार गई त गई, संतोष ही करे के पड़े। अरे जहिया से चल गइलू छोड़ी के हमके, जिनगी भइले सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाटे हमार जान हो चंदा, कैसन बाटे हमर जान हो। हे दादा, हे दादा, हे और सोलह रिश्तेदार आए हैं तो बुलावत हैं। रिश्तेदार आए हैं? हाँ। अच्छा, अच्छा, चला, चला देखी के मोरे रहन आ गए हैं। देखी तो। अगर तू हमेशा ऐसे करत रहबा तो ना, बाप रे, क्या? हम देखत रहब, बतावा। अरे भैया, और हो, कैसन, चला, कस खड़ा हवा, आओ दादा, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्ते। बैठे, नमस्ते, नमस्ते। अरे, बैठे, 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 बैठे। कहो, घर में हमरे सब लापता है, हम ना तो बात है, खड़ा हम वहाँ रखे, हाँ? और कैसे चला? बस ऐसे चले हैं, बस। तो और भैया, लड़के बच्चे सब भले हैं ना? सब भले हैं। कहाँ गए? इनका नाती ना कहीं। अरे, ये हमारे भयंकर सड़ुआइन नहीं। अच्छा, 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 भयंकर सड़ुआइन। बियाह तो ना, भर काम कर दे। अरे काका, बियाह तो रहा असल में ना, छोड़ छोड़ावता होइ गया है। अच्छा, अच्छा। तब? तब का, वही दूसर हेरा जात है, मिल जात ठीक ठाक लड़कवा, तो इनकर शादी कर दीन जात। अच्छा, अच्छा, अच्छा। मन का लड़के ना मिलता। ना मिलता है। ये मतलब, तो भैया लड़के कैसे चाहत है, कैसे लड़के चाहे? अरे लड़के मतलब थोड़ा मोट रहा ही है, तंदुरुस्त रहा है। अब जनता ही याद हुआ ही ना। अच्छा, हट्टा कट्टा मजबूत चाहे। हाँ, मजबूत चाहे। अगर तो हम बन जाए, तो क्या है? चला ठीक बा। तो इनका रहा है, देख, दो दिन हमारा ये छोड़ दे। बा, दुइ एक लड़के बाटेन, दुआ जौन हाँ बातचीत चलाई थे, हैं? अच्छा। हाँ, तो का मन कहे थे, रुका तू ना, चला जा। और इनका हम अरे, असल में आपके घर ढेर काम रहा था। तो ठीक बा, रोड पे हम रही हैं। जा, रहे दो चार रोज हम बातचीत के चलाई, तो चला। बात तो बोलवाई लेबे। चला फिर हम चलता ही है। अच्छा, चला, ठीक। चलता ही जय राम। ठीक है। तो चला गए बच्ची, कहिए इनके ही कई दोस्त बाटू आई है का? हाँ। अच्छा, अच्छा। कैसे लड़के चाही तोहका? अरे लड़के लड़की तंदुरुस्त चाही, हट्टा कट्टा चाही। अच्छा, अच्छा। तबो कैसे? अरे रचके तोहरे न्याय चाही एकदम, मोटा। अरे बप्पा रे बप्पा, हमरे न्याय लड़के चाही? हाँ। असल बात में बतिये चलाए दे के आए से। कुछ कहेन का? नाही, कुछ कहे ना, तो कहा कहे। हाँ। एक बात कही। हाँ, कहा। बुढ़िया हमारा मर गई ढेर, 2 साल 3 होत बा। हमहू सोचत हई जवन है कि कहूँ सेट होइ जात त कइ ले, त अगर हमरे की ना हेरत हो, हाँ। त बातचीत चलावा जवन है, कइ ले जाए, हमें तो का दिक्कत बा। हाँ, हम तोहरे ना हेरते ही। अरे, तब तो ठीक है, बात है, जवन है, बातचीत चलावा, घरे बतावा, कोर्ट मैरिज कर लीन जाए, ना चला कोर्ट मैरिज कर लीन जाए, तो बोलवाई ले वो, हैं? हाँ, ठीक है। ठीक हो ना? ये बपई बपई, चलो तब शुभ काम में देरी जिन करा। चला जाओ ना है मंदिर पे, नहीं, नहीं। कोर्ट मैरिज सिंदूरदान कर दे, फोटो वाले बुलाए, फोटो खिंचाई दे, बस भिजवाई दे तोरे घरे, संदेश देवाई दे, ठीक हो? कौनो पतोहिया हमार नाहीं ने निकरा है आज, कहियो रोज से न्योता करत हन। इस मौका मिले ना, अब घरे संदेश तोर देवाई देता ही। अब हम जैसे चाहत रहे उसी का जब हो काम। अब तू बैठे, बैठे, 9 लाख कहा बुढ़िया वाला अपने घरे है। तू बैठे, बैठे, हम लेके आवत ही, और 1 लाख का अंगूठी आए, तुरंत सिंदूरदान करी, तुरंत जो ना फोटो खिंचाई के हो जाए बियाह, हैं? ठीक। हाँ, हम तो राजी का करी। तो आज ये ना खुश हो, यही 9 लाख का हार पाई हैं, हैं? ए, लाई दे, लाई दे, खाई। उठो, उठो, जानू। ये ले आई दे, ई 9 लाख का हार है। Oh no! ना? और ये 1 लाख की अंगूठी है। हाँ, तो सिंदूरो ले आई दे, तुरंते जो ना है, सिंदूरदान हो जाए रहे। के कुछ काई न पाए ससुर। हाँ, हाँ, अंगूठी करा, अंगूठी, अंगूठी करा। 9 लाख कहा रहा है, 1 लाख अंगूठी है। सोने का अंगूठी है? सोने का ना, वो हीरा के है, हीरा के। अरे, बहुत कीमती है की। ये ले। हाँ, सोना है। चला, दोनों जने फोटो खिंचा के कैमरा करा के भेजाई दे।